सुबेरे आई जाब, लेकिन लेबर? लेबर तो मिस्त्री हमरे समझ में उन्ने रहे, लेकिन अब उन्हें बुलाइब ना, और तू अपने हिसाब से लेबर लेता आया। देखा, लेबर उन्हाने आई है। अरे ना, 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 अरे ना मिस्त्री, उ लेबर हमें एकदम ना चाहिए मिस्त्री। सुनबू पहले बतिया? उन्हें हमारे एक एक बार के नोच ले जाइए, ऊपर साफ कर जाइए। एक काम नोचिए, सुना पहले। हाँ। जब उन्हान के हम लिया आए ना, हाँ। तो उन्हान खटिहैं और हम दिना भर खटाइब उन्हान के। उन्ने खटिहैं? हाँ, उन्हाने खटिहैं। खाली तू लिया लालू। देखा मिस्त्री, हमें 1% ना विश्वास बा कि उन्ने खटिहैं। हमें पूरा विश्वास बा कि उन्हान के लिया आई, तो हम पूरा काम तोहार कराई। खटे वाला उन्हाने हैं। खटिहैं? अरे खटिहैं, हमें पूरा विश्वास बा। विश्वास हो तो है ना? हाँ, हाँ, हाँ। तो तोहरे ऊपर विश्वास कर। केहर चली, केहर? केहरे चली, सारे हेर होबे करी। अरे जाताड़ परदेस बलमुआ। यो। घर में हमके छोड़ के तनी जाए से पहिले खाला ओठ लाली से रोटी बोर के। अरे, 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 आइए घर आओ। अरे, इस उल्टे रखे का? मिस्त्री ना आलन का यार अबहीं? सुबह ही चपला चली आई बा, खाना ना खा देला ना, के 4 बजे आई जाई का? चला बैठा, अब अइहें, आवत होइहें। अरे बाप रे बाप, बहुत लेट होइ गई। मलकिनिया वही नहीं मिल जाई, पगार टूट जाई। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप। का हो, आज कै रोटी चापा सबेरे? अक्को रोटी ना, सुबह चल ले उठ के। ना, आई चापा तब तो मालकिन ने कही बे करी है। अरे बाप रे बाप, बहुत लेट हो गया। अरे मिस्त्री जयराम। जयराम, जयराम। को लेबर, मसाला वसाला बन गया? हाँ, मसाला बनल, बढ़िया खाए है। कहा फिर बने दी? अरे महाराज, का करे आए? अरे काम करे आए है, और का करे आई है? अरे तो चलबा मसाला वसाला बनइबे कि मैं लखा था, लेट हो गया, अब मालिक चप्पा करी। चल जल्दी चल, चल, चल। अरे मसाला लियइबा हो। ए, बहुत लेट हो गया खुदे। मिस्त्री जयराम। जयराम, जयराम, जयराम। अरे मिस्त्री, तू यहाँ आई गया, हम तोहरे घरे से हेर के आवत है यहाँ। के हो तू? चिन्हत ना है तुम्हें। अरे मिस्त्री, तू हमें ना चिन्हत है, जहाँ कलिया कमवा करे गया रहा। हैं? तू यहाँ का करे चली गयो? हैं? तू कतो काम धंधा ना करे देबू का? अरे बाप रे बाप, हे मलकिन, तोहार हाथ गोड़ जोड़त है, हम जिए खाए दरी, बाप रे बाप। तू यहाँ का अरे हे मिस्त्री, पहली बात तो तू कूदत है, ऐसे हम तक है, वहाँ हमार तोड़ तार देबा, हमारे ऊपर कूद जाबा। का तू एकदम तीसिक नहीं नाचत है? वो बात ना हो मिस्त्री, हम तोहे काहे के ना जिए खाए देबे। तब कौन बा? तब कौन बा? बात ही हो मिस्त्री, काल जवन भा ओके भुलाई जा। अब उ जवन भा लेबरन के नाते भा, छुछमाछर लेबर आई गए, काम तो करबे नहीं करे हमार। और हमार बियाह एकदम जान था कपारे बा मिस्त्री, अब घर दुआर ना बन पाए तो हमारी इज्जत खराब हो जाए ना। अब मिस्त्री तुम्हें खराब लग, हम जानत है तुम्हें दुख पहुँचा है। अब लेबरन के नाते जवन कुछ भा मिस्त्री ओके भुलाई जा। ना, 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 कैसे भुलाई जाई? ना, ना, नहीं भुलाई। बे मिस्त्री, चाय आइल। हाँ, हाँ, आवत है, आवत है, आवत है। ए, हे, हे, मिस्त्री, सुनो पहले। चाहिए ना, ठीक चला गए इनका। का हो, चाहिए पीबा का? हाँ, हाँ, पी भले, मसाला में पानी ना होती। कैसन बड़ा भाव खाता? हमार मलिकवा ना हो, तोहरा गाड़ी के पीछे पीछे घूमी, एकर का मतलब होता? पहले गए तोहरा घरे। चाहिए ना पी का, फेंक दे? नाहीं चाहिए, तू खूब पिया, पहले बतिया सुना हमार। तोहरे घरे गए, फिर पता चली खावा फलाने घरे गए हन काम करे, फिर उहाँ गए, उहाँ तुम्हें बोलावत है, काम छोड़ के यहाँ टिनटिनान चलावत है, हमार बतिये ना सुनत है तू। का सुनी, का सुने लायक कइले हो? हमार काम ना होए? ना, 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 तोहार काम ना होए। तू पहले लेबर मिस्त्री की इज्जत करे सीखा। अरे का मिस्त्री, ई का कहा था? लेबर मिस्त्री की इज्जत ना करे जानी था? कैसे जानत हो? हैं? हाँ। ठिठरिया के तो भगा देलू। अरे भगाई दे मिस्त्री, हमार कमवा एक कौन होत रहा, का करी बतावा तुम्हें? ओमा हमार गलती रहल, हमार गलती रहल। तोहार गलती ना रही, तू काहे बताया ना कि उन्हें ना कमवा करथन। जाना तू मलकिन काहे ना बताए हम? काहे मिस्त्री? उ कहत रहा सरवाना, हाँ। अगर मलकिन से कुछ बतइबे, हाँ। तो ये फंसवा देखत है, इसे काट के गाड़ देबे। अरे राम राम, अरे राम राम, तो धमकाई धरन मिस्त्री? और का, हमार गांड फाटल, हम का करे बताई? अरे बाप रे बाप, तब तो कहीं मिस्त्री कुछ नहीं बतावत हन, इन्ने मनमानी कर रहा हन। देखा मिस्त्री, ना एमन तोहार गलती, ना हमार गलती मिस्त्री। तोहार गलती बा, हमार गलती ना बा, तोहार गलती बा। अरे तो मिस्त्री हमार गलती तब भाई अनजाने में ना, हम कहे मिस्त्री ना बतावत हन, ये सुनने संग तो हम चपाई गया मिस्त्री, जान ले। सुना पहले, उन्हन के हम लिया ले, तू ले ले। अरे हम लिया रहे, हम कहा था हम लिया रहे। जिम्मेदारी केकर है? केकर जिम्मेदारी? तो हम देखे जाई तो ने काम कराई, और जब चली जाई तो ने बैठ जाए। एमन तू ना बताया डर के मारी। तो वहाँ दोनों जने में से एक जने कोई बैठे चाहत। हैं? अरे मिस्त्री, बियाह हमार 15 दिन बचा बा खाली, और हमें टेंशन हमरे कपारे पे नाचत रहा था। अब हम वहीं बैठ के अगर काम कराई तो और हमार कमवा कैसे होए? हम का करी? हम ना जाए। आए है मिस्त्री, कहा तोहार गोड़ धइले ई। ना, ना, ना। गोड़वा हेया हो। धइले मिस्त्री तोहार ना, ना, ना। हमार गोड़ काहे धरे? यह चीजिया कनिए कहले हो तू कि मिस्त्री कौनो गलती ना है, लेबरन मार भगाए दे, मिस्त्री के रोक ले। यह चीज तो कनिए कहे चाहत रहा मलकिन। और हम हई मजदूर, मजदूर मजदूरी करब जानलन, कि केहू के बिगाड़े नाहीं जनतन। अरे मिस्त्री, हम तोहर बात मानत है मिस्त्री, गलत भा तोहरे साथे, लेकिन अनजाने में भा। उ लेबरन के नाते छुछमाछर लेबर जवन आए रहन, उ दिन भर ए, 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 ए करे रहत है। उहे मोबाइल में टिप टाप कर रहत है, का करे, काम दीदा लागे उनकर, आए जइहैं, अब मालिकन परेशान करे, और ई चीज बतावा, कलिया वाला पैसवा के दे, पैसा दे, पैसा दे। अरे पैसा हम देबे, और के दे? तू तैयार हो, पहले काम करे के दे, देखा पैसा रोकड़ा दे। पहले पैसा चाही, काली वाला पहले पैसा चाही, हम कुछ ना जानी, काली वाला पैसा दे पहले। तू पैसा लेबा ना? हाँ, पैसे चाहिए। पैसा लेबा, चला तो एडवांस देते ही हम। सबेरे तू आवा, सबेरे एकदम। अरे ना, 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 पता लगे कि हम आई वहाँ बात, तू सब मारा वहीं। ए मिस्त्री, ज्यादा ना, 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 ना करबा ना। पैसा दे, पैसा। ना, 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 ना करबा, चला चपवा दे। और घर से उठवा ले चला। चपवा देबू? और का? चपवा देबू? अबे सीधे से कह दे। हम आई। लेकिन कनिया वाला पैसा कब देबू? दे दे मिस्त्री। कब? देखा था मलिकवा भगाई दे, भाग गए टिनटिनाई के। हमार मालिक घर छोड़ के भाग गए। जो तई अपन बियाह शादी कर। अब ये तू तेल लगवावत हो हमसे 50 दाईं। लेबरन के नाते कहत है, जवन भा तवन भा, छोड़ा ओके जाए दे। तोहे एडवांस देब, एडवांस। और हमार काम फाइनल करा। कब देबू? कब देबू? तू चाहे जब आओ तब देब तोहे हम। तुरंत आवा, तुरंत देई। 4 बजे भोरे आई? हाँ, 4 बजे ना, तू 12 बजे आवा, सुतबे जिन करा। चला ठीक है, हम सुबेरे आई तो खाली पैसा पहले चाहिए। हाँ, तू पहले पैसा ही ले ले भाई तू अपन। और लेबर लेके अइबू तू ना? लेबर मिस्त्री, लेबर तो हमरे समझ में कौनो ना आवत, हम तोहई बतावा। तब हम ही लेबर ले आई? हाँ, लेता आवा, मिल जाए तो। उन्हाने दोनों आई हैं। अरे ना, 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 ना। अरे ना, अरे बाप रे बाप, हमार बरवा हमने दिन को पाल ले जाई मिस्त्री। अरे तू काहे घबरात हो मलकिन? लेबर हम ले आइब, हम। जब उन्हान के हम ले आइब, तब हम वहीं रहब दिन भर, हम काम करे। उन्हाने कमवा करिहैं। उन्हें काम करिहैं? हाँ, लेकिन जब तू ले आइबू ना, हम ना तो मिस्त्री 1 परसेंट ना लागत कि उन्हें काम करिहैं। तू ओकर चिंता छोड़ दे। ओकर जिम्मेदारी हमरे ऊपर रही, उन्हन के लिया आई और काम कराई हम। लेता जिम्मेदारी तू? हाँ, लेत है जिम्मेदारी। पक्का, लेबर उहे आई है और उहे काम करे। चला ठीक है, तू उहे लेबर लेके आया, हमें खाली काम है, हमें काम चाहे पूरा। हाँ, हमें पैसा मतलब। हाँ, तुम्हें पूरा पैसा देब, लेबर ना पैसा देब। हाँ। अगर तू करेबा उन्हें काम करिहैं, हाँ। तो हम उन्होंने पैसा बल्कि एडवांस ही दे देब। नहीं, एडवांस देबू? हाँ, एडवांस। ठीक है, ठीक है। ले ले लेबर तू अपन, अपने हिसाब से मिस्त्री काम करावा, और जवन भय तवन मिस्त्री छोड़ा। हाँ, हाँ, आवत है, आवत है। देखा, वो बुलावत है मालिक। चल, ठीक है, तो हम जाई। हाँ, तू जा, तू जा, हम पक्का आइबा ना? हाँ, पक्का लेके आइबो, नहाने के लेके आई। मिस्त्री, पैसा कौड़ी टेंशन छोड़ दे। हाँ। अब इहे जिन सोचा कि चली मलकिन ये चिल्लात फिर ओके चापी तेल लगाई, चूना लगाई। नहीं। ये काम जिन करा मिस्त्री, तू अपन काम करा मिस्त्री और तू अपन रोकड़ा ले ले। ठीक है, ठीक। एडवांस दे, लेके आए अपने घरे पे। हाँ, ठीक है। तो हम चलत हई, भुलाया जिन। हाँ, हाँ, ठीक है, तू जा, जा। हमारा एकदम काम फाइनल करा मिस्त्री, हम चलत हई। एकदम फाइनल करा। डट जा सबेरे। हाँ, हाँ, डट गया। जाई निश्चिंत? हाँ, जा, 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 चलो, तू हम तीसरी काम कर।